अच्छा झिनकू क दुलहिन, तू आपन खाना वाना बनाई के और खाए लिहू, हमार आशा ना रखियो, ठीक है ना? हम जात हई खेते, हमका लागे टाइम, फिर हम जौन बाटे जात ही, पानी खोलावे के बा आज, बेरनी खेत वेत भरे के बा, तो हमका लागे बहुत ज्यादा समय, तो तू आपन खाए पी लिहू बच्चा। ठीक है, ठीक है दादी अम्मा, आप जाएं, हम खाए पी लेबे, हमार चिंता ना करें, आप जाएं अपन खेती बाड़ी देखें। ठीक है बच्चा, फिर हम जात ही। चलो अच्छा है, ये बुढ़िया चली जाए, उसके बाद ही मैं अपना काम शुरू करती हूँ। आज तो मजा आ जाएगा, बुढ़िया जा रही है खेत सींचने, आएगी ही नहीं दोपहर तक। वाह, मजा ही मजा, अब तो मैं अपने गुलछर्रे उड़ाऊंगी आराम से। और मेरी मोटी सासू भी नहीं है, वाह, मजा आ गया, वो तो इस समय मायके गई हुई है। यही सुनहरा मौका है मुझे। चलो, अब मैं फटाफट अपने प्रेमी के पास फोन लगा लेती हूँ। हेलो, हेलो, हाँ, कहाँ पे हैं आप? हाँ, हाँ, आज ना मेरे घर में कोई नहीं है, मेरी सासू मायके गई हुई है और मेरी जो दादी सास है वो खेत गई हुई है, उनको ढेर सारे काम हैं। हाँ, आज ही मेरे पास टाइम है, अगर आप आ जाते तो मैं थोड़ा मिल लेती। अच्छा ठीक है, ठीक है, तू घबरा ना, हम आवत ही। हाँ, वही पच्छू वाले गन्ना के खेते के पीछे आवा, वहीं हम मिलब तुहका। चलो ठीक है, फिर फटाफट से आओ, मैं आ रही हूँ, मैं बिल्कुल रेडी हूँ तैयार श्यार होके। अच्छा, अच्छा, ठीक है, फिर बियरी ना करा, हाली आवा। ओके, ओके, रखो, रखो फिर, ओके, बाय। चलो, दादी माँ नहीं है, सास भी नहीं है, ससुर भी नहीं है, झिनकनू कमाने गए हैं, इससे अच्छा मौका और नहीं है मुझे कि मैं दूसरा यार पटा लूँ। आज तो मैं मिलूंगी अपने यार से, देखूंगी मेरा यार कैसा है दिखने में। अरे सुखे चाचा, आप? अरे, अरे पतवाह रानी, घबरा ना, घबरा ना। जौन तोहार यार हैं, वे यह साइत फरार भा हैं, कहूँ गा हैं वे। तो हम्में पठए है मिले का कि जा मिल आवा। नहीं, नहीं, सुखे चाचा, उन्होंने मेरे साथ धोखा किया है, इतना बड़ा मुझे धोखा दिया है। अभी अभी मैंने फोन पे बात किया था, उन्होंने कहा कि मैं आ रहा हूँ मिलने। अब बताइए ना, बात पूरे गांव में फैल जाएगी कि मैं अपने पति के रहते हुए फिर भी मैंने दूसरे यार को पटा रखा है। अरे पतुआ रानी, तू बिल्कुल न घबरा, बिल्कुल न चिंता करा, बात कहूँ फैले ना, कहूँ भी बात फैले ना, और हम बात यहीं दर दबाए देबै, जानियो, यहीं बात दबी के दबी रहि जाए, केहू पतै न पाए। और हियाँ खेते के पीछे तो इतनी दूर केहू अउबै नाय करत यह जंगलवा खेतवा में। अरे या मोरे माई रे माई, आहि रे दैया, ई बड़की जिज्जी क पतोहिया आटै हो। हाँ, हाँ, तौ का ललका भौजी देखत ही ना आया है, उहे हमहूँ देखत ही। हाँ, तौ भौतरा बच्ची, ई सुखे भैया के सथवा कैसे बतियाती बा यह गन्नवा खेतवा मा? वह तो भौजी बड़ी सोचे वाली बात ही बा, और ई तो मिले मिलावे वाली बात ये सब बतलात हैं। अच्छा भौजी चुप रहा, चुप रहा, सुना जाए और का ये सब बतियात ही। आई भागा का सुनबू हो भौतरा बच्ची, यही के मारा कहत रहन, यही की न चला, उहे खड़ंजवा धरी चला। अब तक वही की गा होत है, अब पूजा पाठ कइके अपने सब लौटी परा होत। अरे भौजी, लौट तो परिन होइत, मुला हम सोचेन खेतहरिया, खेतहरिया चला जाए तो हाली पहुँच जावा जाए माई जी के थनवा। या फिर देखा, माई जी के थनवा जात रही, हियाँ बड़की माई के दर्शन कइ लिया। मैं कुछ नहीं जानती सुखे चाचा, उनको चाहे जैसे चाहे जिस हाल में उनको फोन करके बुलवाओ, आज मुझे मिलना है तो मिलना है। इस समय मेरी सासू माँ भी अपने मायके गई है और जो मेरी दादी सास है ना, वो खेत पे गई है, उनको बहुत सारे काम है, वो आज आएंगी नहीं शाम तक। मैंने सोचा कि यही अच्छा मौका है, मैं अपने यार से मिल लूंगी। अरे पतुआ रानी, कहत हई घबरा ना, घबरा ना, आज के दिना बीतै दिया, बिहान हम तुहैं मिलाइ दियब, चाहे जौनी हालत मा तुहैं मिलाउब, बस तू यही जगह पे आयु, अपन जगह न भुलायु बस। क्या करूं चाचा जी, मेरा दिल नहीं लगता है उनके बिना। झिनकनू तो अच्छे हैं ही नहीं दिखने में, बस वो तो मेरी शादी ही हो गई, उनसे मेरा पूरा भविष्य बेकार हो गया। इसीलिए मैं सोच रही थी इसको पटा रही हूँ और धीरे धीरे बस ऐसे करके जैसे तैसे अपना लेकर के भाग जाऊंगी, यहाँ से छुटकारा मिल जाएगा। यहाँ पर मुझे मोटी सासू बहुत तंग करती है। अरे बच्चा, बतावा ना, हम सब कुछ जानी थी, हम सब तोहरे घरे क हाल जानी थी। मोटकी भौजी हमार कैसे बाटी और उनका वह ललका दखिनहा जौनी बाटी, वही दोनों जनी चढ़ाए चढ़ाए भरी भरी ना तोहरे सास पतवा में खूब लड़ाई करवावत है, पूरा घर बर्बाद करे मा। और नहीं ज्यादा कई के और नहीं ललका दखिनहा भौजी के हाथ बाय। और काव कही बड़की भौजी के, हाँ, का जनी कैसे वनहू के दिमाग है एकदम से कि बंटाढार होइ गए बाटे। दूसरे के सिखाए पढ़े में आपन घर फूंकी डावती हैं। सुअन यस पतुआ मिला बयपरि नाय पावती हैं। सुनती हा ललका भौजी, तोहार बुराई कैसे सुखे भैया करत हैं। हाँ, हाँ, हम सब सुनत ही भौतरा बच्ची, सब सुनत ही। आवे ये भगौती काटू, आवे अब की इनको भगौती काटू न चला जाए, इनका हम माटी दे दी उछिन्न गाड़ू का, तो हम कहन का हमरो नाव ललका ना है। अब जो हमरे मुहारे दिखाए परे ना, इनका फूंक दिया बरिन जइहैं, निमहुर गाड़ू नहीं के। हाँ, हाँ भौजी, एकदम सही कहत यह। यतना मेहंदरा हैं ये सुखे चाचा, इनका हम जनते नाय रहन हैं। इनका अब की अपने दुआरे हिरके न दिहूँ मेहंदरा मनई का।